अरे बप्पा रे बप्पा, बतावा ले, इतना साँड़ ससुरन बतावा, नरक कइ देहे यहाँ नरक, हैं? चाँप के नहीं खाए ले हैं, तो बतावा का खाब हम सब, हैं? अरे बाप रे बाप, नरक बा, बिना रखाए खेती बचे न राम। तो हम देखा मालिक, आज संझा सबेरे 2 साल 3 साल से बुढ़ाई गई है, हमका अटक के मारी जावत हैं घरा वाले। एक मिली रहा ससुर परदेस गए, वहू पता ना चलत बा कि 1 रुपये कमाई के दे, और दादा हियाँ खेत रखावे। लवट रे, लवट। चला, चला, देखत है, देखत है। चला हूँ मंगरू खेते में। चलत जा। मारे यहाँ नरक कइ दे यार सबे। अरे, लवट। अरे राम बनवाई मनई, मनई यही बनवाई राम के, राम बनवाई मनई। अरे राम के बनावल मनई हिलई और डोलई। राम के बनावल मनई हिलई और डोलई। अरे मनई के बनावल राम नाही कौनो काम के, राम बनवई मनई, मनई आई बनवई राम के, राम बनवई मनई। बेटा ससुर कह के संझा होई, सबेर होई, ड्यूटी लगाई देही, दादा चला जा, दादा चला जा। दादा ससुर नौकर बना है बुढ़ाई जाए सब, हैं? एक इतना ससुर साँड़, इतना साँड़, कुल सड़ाए ही बाटेन हमरे खेतवा में बतावा। ना लखी संझा सबेर, एहन ससुर के भरोसे रहित, मारी निपोर देही कुल चार के, चाप के बैठा देही, बतावा। आ कुल इतना साँड़ ससुरे गोलिया ना बतावा। ना लखित ही वहीं घूमे, एक कई जाए 5 मिनट माही क्या पहाड़ जाए हैं, हैं? एक तो सब जगह व्यवस्था होइ गया, हमरे हियाँ ना व्यवस्था होत बा कि इनकर व्यवस्था कइ दें। बतावा, बुढ़ाई दइया ससुर चली हम हाथ गोड़ तोड़ी मेरे डारे, हैं? इनका ससुरन खाई खाई टाठी में घूमत हैं। अब हियाँ, अरे बाप रे, बुढ़ाई दइया चली हम अटक के मारी। और दादा? क्या है? अरे पोड़ाई के नात यही। पोड़ाई के नात? हाँ, सुरती तनी में बना खाबे तो। का बा, का बा? सुरती बना हम खाबे। कहिया से सुरती खाए लगे ससुर के नाती? अरे, वो घूमत रहे सारन से क्या दिन सुरती खा महू के। बर्बाद हो गया था ससुर ने बियाह में गवन मेहरारू ले मुठ के कानून चली गया ससुर के बहने सुरती खाए लगा। ए, तू तो खात बाटे। अरे ससुर, 70-80 साल की उम्र होत बा, तनी कि ना हम ही लवंडा ही। अच्छा, ओका छोड़ा तो सवारिये में का करते हैं? घोड़ा के सार तोहका देखात ना, सार सारन चपहारी देत हाँ, पूरा जवन है, हियाँ सुअल खाए लेत हाँ, रखत ही, एकर ना रखत तो चपहार गए ही, एक्को गोहूँ मिले हमें। अबे, एक्को देखात ना है, जवन चीज तू देखत हा, हमका मालूम है दादा। हैं? का बा, का बा? जवन चीज तू देखत हा, हमका मालूम है। तोर कहे के मतलब? हैं? तोर कहे के मतलब? अरे, कई चीज देखत हा, हमका मालूम है। साफ साफ बोल ना, लठिया से चपहार दे भाई, दिमकवा हो गया सही। सही दादा बतावत है, और का ही तू का लवंडी आई है, झलाई हमका। सवरियम का अटक मरत है। तोका देखात नाई ने, तोरी के नाई बस हमका बा घुमाइन के। खाई खाई के, हाँ, चाप आई है दे। हम तो। चाप दे यहाँ कुल खेत साफ कर दे यहाँ होरी, हैं? हाँ, मंगरू खाई ले, उन्हें ससुर के हम झकाऊ ना आई उठन, हैं? हम संझा सबेर रखाए के बचाए है आपन, तब यहाँ कोने चाप दे यहाँ एक बेर ले। अच्छा, सुरती खियाओ दादा। सुरतिया खाबे? तो पोड़ाई से हम बताई दे, शिकायत का है? मोर दादा जिन बता दादा, मोर दादा। बता जिन पोड़ाई से। काय, काय, कहिया सीखे तई? अरे भाई, दुई दिन भवा, वो तो लगे पहुँच गया आई। अच्छा ले, ले, खाई ले। कुल ले ली। कुल तोहारे बेटा बना यही ससुर के नाती, छोड़ के ले ले। अब मांगा तो है, लड़के है तो। थोड़ मजे ना आई आवत। आ उठा ले, छोड़ के ले ले। ले छोड़ तो। चलो। काल, काल कलवंदी ससुरे सुरती खाए सीख ले हैं। का कहे दादाजी ने सिखाए दी हमने। लेकिन हे दादा, एक बात ध्यान दिए, घरे बता जी ना मेरे। तू ससुर बर्बाद होइ गया, अब ऊपर तरह हमसे का मतलब? लेकिन रतिहरिये आवा कर, खेतवा बारिये देख लेवा कर हमार। अच्छा, चला ठीक है बाबू, आओ। कहाँ जाता दादा, कहाँ जाबे एकरे बाद? कहाँ जाब? अब जानते हैं यही संझा सबेरे ड्यूटी यह खेत रखावे के, हैं? कहा कही? हाँ, सुनो, घुरहु पतोहिया भाग गए। अरे हाँ दादा, तो का भुलाए नहीं गए, भाग गए तो। लेकिन एक बात और, पोड़ाई के नाव आवत रहा, पता लागत रहा, कौन के नाती को हाथ बो हमें। थोर बहुत होबे करे, उनमें बैठते रहे। अरे ससुर, पोड़ाई ना दुहाइन तो है। अरे यार, का भूमिका कहते हैं? दू जने हैं ने। कौन बड़का भैया रहा का? हाँ, लागत उनका हथवे रहे, हमको मालूम है। होश हवास से काम करे, दू दू एक पतोह जवन है, भगाई देता है, दूसरे बेला बंडल अफारी, ये सब करे एक बटोह का सब नहीं दादा, हम कौनो गलती ना करे, एक बड़का उन जने करे ना, उन्होंने भगौबे भी है ना। अच्छा, तो यहीं ओरी जइबे ही, हमारे पतोह अथिन कोरे घासी का, तो उन्हन के विश्वास बा ना, कि ओरी कमावा करू ना, भगाई देबे, कि पतोह दाना पानी मिल देबे, हमारो ना नसीब होए। लेकिन दादा, हम सुनत है नी, लड़की पंगुल है। कवन लड़की है? कौन भगा देन? अरे ससुर, ओकर पतोह होबे पर साल आए, लड़का बच्चा ना रहे, नई नौसर बड़ी सुंदर रही है। देख रहा तू? ए, घासी कोरे के आवत रही, हमहू ऐसे देख ले रहे, बतला ले रहे। तबे तू बैठे है, कुल देखा। अरे तो लड़की देखा, दुल्हन देखा, तो ओकर कौनो काम बा ना है? है, बच्चवा अब तक खोले नहीं है, बताइन दे। देख, तोरी सब की ना, हमहू जवान रहे। आज ये बुढ़ाई गए ही जवन है, चले फिरे में समय रही, और सारे पहाड़ तोड़ देत रहे हम। अच्छा। ए, और का ले? तबे जल्दी बुढ़ा हो गया दादा तू। बुढ़ान तो ना, ये देखम बुढ़ान, अबे हम लवंडा फेल करे तोहरी के ना अबे। अच्छा, अबे मतलब, अबे चल सकत काम भरे का? अबे हम बिना खोदाई ना रहा डाक जाए, का समझत है तू हमका? अबे इतना हिम्मत बा? अरे ले। अरे दादा, तू तो हमसे 20 है अबे। अच्छा, जाबे कौन ओरी तई? हाँ, दूर घाट छोड़े नहीं देखे कि हमार गहूँ वहूँ का ही ना आवत है, कोनो बता दे, हाँ, उनके मंगरू कम जाई है एक। अरे, हमने चले जाई, चलता घर दादा। अच्छा, ओके बता दे, अबे हम रखब, आज यहीं चाप दे, वहीं जवन है। अब हाँ, मंगरू आवे तो उनका रखाई जाए, बिना बात रखावे पड़ा था, तब जाए बचत भी। अच्छा। देखत रहा कितना सार बैठा है, सारे में देखत रहा। दादा हो, हिम लड़की और लड़कियां कांडो हो देखे रहा, तबे कुल तुरंत दास सरन। यह ससुर तू समारी, समारी चार करता ही है। अब पोड़ाई बतावे के पड़े। अब कहो का ना जी, हमका थोड़ा बहुत मजा मिल जाए तो देख ली थी। उधर गया, पढ़े लिखे गया था कि नहीं? पढ़े जाए तो मगर हमारा ध्यान दूसरे पर दादा। वह ध्यान सही करवाई, पोड़ाई में बताई। अच्छा, बताई देबे मन बने। उधर गया, पढ़ लिख ला, आईपीएस अधिकारी, पुलिस उलिस भर्ती होती देख लेवा करा। इतनी बढ़िया देश बने या कौने काम में आए? ए, सलमान खान है दादा। सलमान खान है, सलमान खान की नाई काम करा। अच्छा। आइए, आइए, सोमारी में पटवाई है रे दूसरे के। अच्छा दादा, हम जाए? चला हाँ, उन्होंने घर छोड़ेंगे, वहीं बैठी रहे, कह दिया उनके खेत में रहे तो हमारे माटी यहाँ काज बहा देती हैं। हम जाए, बता दो, ठीक है? हाँ, चला, बता दे, चला। ठीक है, ठीक है। हाँ, रख के आवा कर, देख लेवा कर खेतवा तो हमार। चल, ठीक है, ठीक है। हाँ, चला। बता, लेकिन घरे जिन बताया। अरे, दिखात तो नहीं है। बुढ़वा भाई आवत ना, चलते ही गहूँ चल ले क्या बुढ़वा के। अरे, नाही तो सींचे बाटे, भाई बुढ़वा आ गया तो हजार गारी दे। सींचे ना हो, तू चल ले, तो गील कुल बाटे। जाए घसियो चल लेते। पिया टूट गई कमर करा धनिया में, पिया टूट गई कमर करा धनिया में। चल ले जल्दी, जल्दी, बुढ़वा आ गया भाई। अरे भौजी, तू यहाँ? तो काम घरे रहता है का, तू ही करती हो? का करे, हम घरे रहत रहा छोटकऊ। हाँ? का करे, हम घरे मोरे भूख लग रही, तू ही का करती हो? घास उपारती हो? अरे सोचे तो खा हम घास उपारता ही। अच्छा। खुरपा तो भुलाई के लावे के, सोचे हाथ चल लेते हरियर बा उचार लेबे। तेज बहुत गाना गावती है भौजी। सुनाई दी गाना? सुना भौजी। कौनो देखत नहीं है, हम तो देखे तो घर की शंका। अरे, क्यों देखता भौजी, तू सुनावा। सुनाई दी? हाँ। पिया टूट गई कमर करा धनिया में, अरे भौजी। कमर करा धनिया में, कमर करा धनिया में, पिया टूट गई कमर करा धनिया अरे में। भौजी, तो बहुत बढ़िया गाना गावत है। और का? अब हम सुनाई? हाँ। अब हम सुनाई? हाँ, सुनाओ। कनवा के बाल राजा, नथ के नथुनिया हो, नथ के नथुनिया। सुन ली? हाँ, वो छोटका तो खूब जाना था। ये भौजी, हाँ? एक बात कही? हाँ? अरे भाई साथे मन लागत बात नहीं आई। का छोटकऊ, तू मजाक करत है? अरे तो हम मजाक कौन बात, हम पूछ लेते हैं, कौन खराब है क्या? बताई? हाँ। और वैसे तोके सही बताई तो कोनो अभी घरे बात ना है। अच्छा। हाँ। और छोटकऊ बाटेन नाय, का करी? त हम कहे भैंसिया हमार बोला भुखान बा, चली घसी घसी छील लेई। तवन बुढ़वा एक दिन आए रहा है, गरियावत रहा है, आज नाय देखे त हम चार ले आवे। अरे भौजी, आज मिले रहा बुढ़वा, हमसे कहते रहा, नहीं। कहे दू जन मेहररू ही नाय ही न। हाँ, हाँ। कह दिहू कि उन्ने गोहूँ मत काटे, उन्ने कह भगाए दे, उन्ने मिले रहा बुढ़वा? बुढ़वा मिले रहा। गरियावत ना रहा? गरियावत रहा भाई बुढ़वा। हमरे सामने गरियावत रहा। ये बड़े बुढ़वा के हम आई थी ना, गोहूँ सोहूँ पीरे सीरे सब उठा के चली जाए। बुढ़वा बहुत हरामी बाटे। अरे हरामी बाटे भाई, ये भाभी एक बात कही। हाँ। अरे बहुत छिनरा बा। नहीं। हाँ, गंदा निगाह देखा सु। हाँ। और का? बतावा, इतना ओके गंदी निगाह बा बुढ़वा के। और का? अरे जाए के खेतरी में बैठे रहा सा, कि अंदर भीतर जात न, उहे देखत बुढ़वा। भले तू बता देता छोटकऊ, अब ना, अब जौन है, रचके अनियार होत बाटे, हाँ। एकरे के हमने सींचे बा खेतवा बुढ़वा। हाँ, सींचत बा। सींचे बा, लेकिन तबो उचार लेब जब ना, जब एकर गोहूँ उचार लेबै, जाब एकर घरे ले जाब गोहूँ ना, गिड़ास रखी। अच्छा, ओके कटबू? एकर सड़ी काट भाई दे। अब पेड़वा ले लेब, ओकर बाल खियाई दे। जान जा भौजी, तू बहुत बुराई कइ दे। तो जान पाए बुढ़वा तब ना। जान ना पाए। मगर बहुत हरामी बा बुढ़वा। बतावा, का जनी कवन यहाँ हमरे पतर के गटवा में बतावा, का उचारत बा? एक तो एका ससुर कहे, कह दे, "जा, हट जा, ओकरे खेते में चला जा, चला जा, जइहीं।" का जनी कवन ये बतावा, अबे हम काल बिगड़ रहे, इन्हन का मारी कहा रच्चौ कूला खटिया कटौ घास छूट जाए। अरे बप्पा रे बप्पा, बतावा, हमरे नाइन भैंस चौआ हो, सक मारी कहा कूला खटिया कटौ रह जाए। घास रच्चौ कहा बचत है, मारे यहाँ चपहर जेठ यहाँ हमार, बतावा ले, गोहुआ उचारत बकाई, कवन यह रे? आवत है भद्दरा उतार ले तोहार। बतावा। कवन यहाँ है? ए भौजी। अरे ससुर के करे तो का कहे जवन है, जाए हमरे खेतवन से जवन है, भगाई दे तो यहाँ आए के बतलात है, हाँ? का करी? कहाँ यार रे घर तोर? केकर दुल्हन है तै? अरे मुंकर बताओ नहीं। केकर? पड़ई के? हाँ। हाँ? हाँ दादा। हाँ, एकदम टोका पे मशीन बिगड़ा रहे ना, कहीं आज फिर आई गे। ओहो, वही समझ में आए। पड़ई के पटोह, पड़ई के बेटवा आया। तोहरे देवर भौजाई, ओहो, सारा मैटर समझ में आई गया। इन्हने बतावा, घरे ना आए, दाई पौते नहीं आए, हमरे यहाँ खेतवा मिला, तहाँ रंग रजिया मनावत दादा, जब मजे मिलते बस का करी? अरे ससुर, तू बर्बाद हो जाबा, बर्बाद करे। तोर मनसेधुआ कहाँ बा? दादा, हमरे उन बाटे नाई, माई घास चारे हैं, ऐसे बोले बतलाए लगे और ऐसे कोनो बात ना जी सोचत है। चार दिन लहर बहर आए, मजा पानी ले ली। अरे ससुर, मजा ले आई है हमरे खेतवा में, तोका जगह ना मिली, हैं? तो कोई मजाक करता है दादा, सही समझ ले। दादा बहुत छिनरा है, तुमका बता रहे हैं, कहीं मुँह पे कहता ही हम। आए? छिनरा ही? और का? देखत है तो अरे ससुर, बुढ़ाए गा, हमका बेधरम करबे, आज तक केहू कहीं पास ना है हमका यहाँ गाँव देश में। अच्छा। तबे जैसे बोलता ही यहाँ दादा। ये भौजी, देखा कहाँ देखा तनी, देख लियो ओकर नजरिए। हाँ, देखा था ही कहाँ लखा था। तो का हम वह दिन बिगड़ा रहे है बहिने कि पोड़ई एक हम बताऊ अगर दोबारा खेत में आए मारे है, ही सुअर कुल कचरी के बहाई दे, घास के बहाना हमार पूरा आरी घरे गोहूँ चल जाए यार। ये दादा। कहूँ क्या रही तार गोहूँ आई हरो बात है दे। अब तो गलती नहीं हुआ। हाँ। अब का करबा? अरे ससुर, तोका सब पे चलता ही बताई, बतावा, ये हमरे खेते में आई यार रंग रंग मनावल, हाँ? का कही दादा, गलती रंग हुई। मनावता है कि घास उतारता है? हम बतियाए खातिर आए रहे ना। मारब सारे वही लठिया से चंदसवा फाट जाए। आई यहाँ हमरे खेते में बतियाए तू, तोका घरे ना मौका लागल बतलाई के। उनमें बहुत आदमी रहे ना। हुआं ना बैठे रहा, हियाँ बतिया। चल जा, चल पड़े, ये बता के भाग, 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 हट जा, हट जा। इधर आ। बेधरम करे आई हमार खेत से भाई। का करी? हट जा, हट जा, हट जा ना, अभी मार, अभी मारी नहीं, हट जा। भाग ऐसे, भाग, भाग। हट जा, हट जा। भौजी, भाग चल। अरे, मेहरारा की, आई है हमार खेत, इनका जगह ना मिले रंग रल के मलावे के। हमारे खेते में आई है। काल, काल कलवंडी।